ये बताओ, कटिया उटिया लगाते हो? हाँ साहब, कटिया लगाई थे, रोज लगाई थे। तो तुम कटिया लगाते हो? हाँ साहब, रोज लगाई थे साहब। ठीक है, घबराओ मत। 1 लाख रुपए जुर्माना और 2 साल की जेल। घबराओ मत। अरे साहब, हम लूट गए साहब, बर्बाद हो गए साहब। अरे कह रहे गरीब आदमी साहब। अरे ठीक है, पहले रोना साहब, हम जेल ना जा। अरे रोना धोना बंद करो यार, रोना धोना बंद करो। पहले हम कह रहे हैं, रोना धोना बंद करो, शांत रहो। कटिया लगाते हो ना तुम? वो ना भैया जानता है, कटिया लगावे में बहुत अच्छा लागत होगा। अरे साहब, दुइ कटिया लगावे में 1 साल के जेल, 1 लाख रुपया, कौने हिसाब किताब से भाई? अरे कटिया लगाते हो कि नहीं, सही सही बताओ पहले। अरे रोना धोना बंद करो। अरे साहेब, रोज सवेरे हम नहा धोइ के जाई थे और दुइ ठी कटिया हमरे पास कोई लगाई थे और 1 से 1.5 किलो तो मछली मिलत साहेब। हमका ना पता रहा कि मछली मालब हमका 1 साल के जेल हुई जाए, 1 लाख रुपया जुर्माना लगे। ए भाई, आपन आपन कटिया उतार ले जा यार, बिजली चेक करे वाले हैं वहाँ यार, नहीं तो 10-20 हजार जुर्माना चाप देइहैं। रुको, दिखाओ थोड़ा सा तो, बुलाओ। अरे भाई साहब, इधर आओ। की यार, सवेरे सवेरे यार। हाँ, आदमी कहाँ से आई जात यार, एक तो गेम फंसा है साले के यहाँ यार। का बा हो? की बोलाई थे? ना बा। का बा, होइस बोल दे। कौन सा गांव है ये? कोरारी। कोरारी। गिरधर शाह। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। थोड़ा सा रजिस्टर दिखाओ। अरे, हम अधिकारी हैं। अरे सुनो, ए भैया, इधर आओ। यहाँ आवा। अरे, हियाँ उबा हो। बतावा भैया, हम कुछ भैया केहू के लेहे नहीं है भाई। हियाँ आवा तो। हाँ। हम अधिकारी यही कुछ चेक करे आवा ही, काहे भागत आहा तू? अरे भाई, हम केहू कुछ नहीं ले, सीधा आपन बनाई खाई अकेल आदमी है भाई। घबरा ना, कोनो चिंता फिकर वाली बात नहीं ना। हाँ साहेब, हाँ, गरीब आदमी है साहेब। कुछ चेक करना है हमको ना। आवा साहेब, पहले पानी पत्ता पीला साहेब, फिर कुछ चेक करे साहेब। आवा, अरे, गरीब आदमी है साहेब, पानी नहीं पता। चलो, हाँ। आओ। आओ साहेब, आओ, आओ। आओ साहेब। बस, बस, अरे ठीक है, ठीक, कोई बात नहीं। बैठो। गरीब आदमी। अरे ठीक, बैठो। अरे उठो, वहाँ काहे बैठो? अरे। अरे नहीं भाई, गरीब आदमी। अरे भैया, नहीं, नहीं, नहीं। अरे भैया। बैठ गए। अच्छा चलो ठीक है। गरीब आदमी। ठीक, ठीक, ठीक। अरे हम जो है अधिकारी हैं, घबराओ मत, जो करने आए तुम लोगों के फायदे के लिए करने आए हैं। साहेब, पैसा वैसा मिलेगा? नहीं, पैसे वाली बात नहीं है। साहेब, बैठे, पनिया लेके आई, पी ले साहेब। अरे नहीं, पानी वानी मत लाओ, इतना टाइम नहीं है हमारे पास, हमको अभी बहुत काम है। ये बताओ, कटिया उटिया लगाते हो? हाँ साहेब, कटिया लगाई थे, रोज लगाई थे। तो तुम कटिया लगाते हो? हाँ साहेब, रोज लगाई थे साहेब। तो ठीक है, घबराओ मत। 1 लाख रुपए जुर्माना और 2 साल की जेल। घबराओ मत। अरे साहेब, हम लूट गए साहेब, बर्बाद हो गए साहेब। अरे कह रहे गरीब आदमी साहेब। अरे ठीक है, पहले रोना साहेब, हम जेल ना जा। अरे रोना धोना बंद करो यार, रोना धोना बंद करो। पहले हम कह रहे हैं, रोना धोना बंद करो, शांत रहो। कटिया लगाते हो ना तुम? वो ना भैया जानता है, कटिया लगावे में बहुत अच्छा लागत होगा। अरे साहेब, दुइ कटिया लगावे में 1 साल के जेल, 1 लाख रुपया, कौने हिसाब किताब से भाई? अरे कटिया लगाते हो कि नहीं, सही सही बताओ पहले। अरे रोना धोना बंद करो। अरे साहेब, रोज सवेरे हम नहा धोइ के जाई थे और दुइ ठी कटिया हमरे पास कोई लगाई थे और 1 से 1.5 किलो तो मछली मिलत साहेब। हमका ना पता रहा कि मछली मालब हमका 1 साल के जेल हुई जाए, 1 लाख रुपया जुर्माना लागे। क्या यार, मैं इस कटिया की बात नहीं कर रहा हूँ, मैं बिजली विभाग से आया हूँ यार। फालतू में हमारा टाइम खराब कर रहे हो तुम सुबह से। अरे तो ये तो हम कहा था साहेब कि मछली मारे में कौन सा 1 साल के जुर्माना लागे का है। अरे तो सीधा सीधा बतावा ना कि बिजली विभाग से आवा ही। बिजली विभाग से आओ तो पहले मीटर चेक करा। अबे कले मीटर हम लगवाया, दिखाया। अबे हम बिजली के बिलो जमा कई के आए, ला देखा, देखा, 905 रुपया बिल जमा कई के आए हैं। अच्छा ठीक है, देख रहा हूँ मैं। अब का, गरीब है, खाए बिना मर जा साहेब, लेकिन बिजली के बिल जरूर जमा करवाए। काहे कि सरकार से हमारे उनके बहुत तगड़ा घनिष्ठ संबंध है ना। इस तरह यार, तुम तो मछली वछली लेके पता नहीं कहाँ बात, फालतू में यार हमारा टाइम खराब कर रहे हो तुम यार। तू ही तो सीधी बतिये नहीं करता है। अरे वो तो ठीक है, चलो कोई बात नहीं। ये बताओ, तुम्हें पता है कटिया उटिया कौन लगाता है तुम्हारे गाँव में? सब पता है हमका कि का करता है गौना में, कई जने कटिया लगाता है, हमका सब पता है। चला दिखाई दी का। का साहेब, ई बताओ, सही सही बिजली विभाग से आवा है? अरे यार, तुम लोग गांव से यार, तुम मजाक लग रहा है तुमको। रुको, हम दिखाते हैं आइडेंटिटी कार्ड। पढ़े लिखे हो? नौवाँ फेल है साहेब। ले देखो। ई का जूती लिखा अरे है। चलो छोड़ो उसको। आए बिला दादा, हमार नहीं प्रूफ न रह जाए तो अगली टाइम पर झाल पीटे के पड़ जाए ढेर। अरे इसका हमारे पास कोई काम नहीं है, रखो इसको। ये हमारे अच्छा, काम है ना। चलो, अगर कोई बिजली उजली हमारे यहाँ चोरी वोरी कर रहा हो तो उसको घर हमको लेके चलो ना। आवा। चलो। चला, आवा। उसके घर लेके चलो हमको। आवा, तुरंत चला दिखाई। चला। साहेब, वो घर है, हम हुआँ ना जा पाए, नहीं तो हमके बैर हुई जाए साहेब। अरे आओ, घबराओ मत, क्या है बैर और जामुन? चलो पहले आओ, इधर आओ। साहेब, बकरी हेराए हमार तो तुम जनबा, फिर बता देते हैं। अरे आओ यार, पहले मदद करो हमारी, हम तुम्हारे गांव में नए नए हैं, तुम यार मदद नहीं कर रहे हो हमारी। इधर आओ। चला। ये घर है साहेब, ये है। हाँ, क्या है? अच्छा, अच्छा। देखे साहेब, अबे कल ही हमरे गाँव में खंभा गिरा है, तरवा लाइक बांध ले कपड़ा सुखावे खातिर। अरे का तो है, ये पैसा लगा दो, ये हमरे यहाँ पैसा पावा है का? चला जाना, उठाओ डंडा, झरिया दे लग जाने के बाद। जब भाग जाए थे। चलिए ठीक है, महिला ज्यादा बोल रहे हैं, हम कार्रवाई करेंगे आगे। आगे कार्रवाई हम करेंगे। चलो आओ, आगे आओ। ये बड़कवा घर है साहेब, हमरे गाँव में इतनी बेईमानी है ना, आटा चक्की चलती है, समरसेबुल चलता है, काम होता है, 1 रुपया बिल नहीं जमा करते केहू। बताओ, इतना सब कंजूस हैं। ये घर आटे, देखा हवा। हवा। क्या नाम है इस आदमी का? झगड़ू ना आवा है। आवा साहेब, ये घर है साहेब, हम चलते ही साहेब, नहीं तो दिक्कत। आओ, आओ, ऐसे, अरे, ऐसे। दिक्कत हुई जाए साहेब, हम चलते ही। अरे नहीं, पूरा साथ दो पहले, पहले बुलाओ तो यार, इधर आओ। अरे इधर आओ यार, खड़ा है। इधर आओ पहले। हम ही खड़ा है। चलो बुलाओ तो थोड़ा उनको, बुलाओ। अरे यार, दिक्कत हुई जाए, कहा तही भाई, काहे ना समझा साहेब? अरे एक बार बुला दो, उसके बाद तुम चले जाना यार। बुला दो उसको। कहाँ है? आओ झगरू, ए झगरू, हियाँ आवा यार। आवा, एक केहू आवा है यार। देखा का पूछत है इनके, बताओ तो। ये क्या? अरे साहेब हैं, बिजली के अधिकारी हैं सारे बड़ा वाले। का बताए? अरे पता चला है यार, तुम बिजली चोरी करते हो। नाही साहेब, बिजली उजली हम ना चोरी करते। ये बताए साहेब। उसको छोड़ो यार, तुम बिजली चोरी करते हो कि नहीं, ये पहले बताओ। नहीं साहेब, बिजली उजली का नहीं करे थे हम चोरी, पर हम चेक करेंगे। ये बताएं साहेब। अरे उसको छोड़ो यार, कौन बताया, कौन साले। अरे ई हमसे जरत है, हमारा पड़ोसिया के बहुत जरत है साला ई। अरे वो तुम्हारा और उनका मैटर हम चेक करेंगे भाई। अरे साहेब, बिल जमा कर दे, अबे मीटर नहीं लागा है। अरे यार, जब तुम्हारे यहाँ बिजली मीटर नहीं लगा है तो बिल कैसे आ गया फिर? बेवकूफ बना रहे हो हमको, जेल जाना पड़ेगा तुमको। का हो साहेब, 70,000 बिजली के बिल बिना मीटर वे लागे आइगा है, भले मीटर नहीं लागा है, तो हम तो जमा कर दे ही, तुका रसीद दिखावत है, रुका। परेशान मत हो, तुम्हें हम अच्छी सजा दिलवाएंगे, हम तुमको जेल तक करवा देंगे। जेल वेल ना जा, तुका खरीदवा लेबै। अब तुम हमको धमका रहे हो? धमकाओ नहीं, देखा है का, देखा। कपड़ा हमार फटा हुआ है तो हमका फटी समझता है? हमहू खड़ी हिंदी बोले जानी थे, पर हम अवधी में गुजारा करते हैं। यार तुम परेशान, ये तो पहले ये बताओ, तो पिछली साल का है ये? पिछले साल के ना बाटे, अबकी के बाटे, देखा महीनवा देखा पहले। अरे तुम हमें मतलब बेवकूफ समझ रहे हो, हमको परेशान कर रहे हो। तू हमका गवार समझता है, गाँव के ही तो गवार समझता है। चलिए ठीक, कोई बात नहीं, सख्त सख्त कार्रवाई करेंगे तुम्हारे ऊपर। नहीं यार, ये गाँव वाले गवार समझता है, इनका बतावा कि भले फटीचर रही हम, अरे इतना चला गए ना, तुका खरीद सकी थे, अबे जनता नहीं हमरे। इतना चिल्लाओ मत यार, आराम से बात करो। काहे ना चिल्लाए? अरे बस ठीक है, कोई बात नहीं। का बा हो? ये कौन है? ये हमारे मौसी के लड़का है, आई कहाँ घूमत है गाँव भरे में। कुछ नहीं, बिजली वाले हैं, बिजली विभाग से आए हैं। बिजली घोड़ी चोरी होइ गई। अरे उनका तू जौन करेगा तुका करा, उनका ऊंचा सुनात है। कौन सी घोड़ी वोड़ी चोरी होने की बात कर रहे हो? कहा तही तेज बोला, तेज भैया। अरे यार, हम तुमसे बात नहीं कर पाएंगे, तुम शांत रहो। इनको हमको मतलब पकड़ना है। समझो, हमरे साथ नहीं रहे का है? अरे यार, दाऊ यार, तुम यार। लगी है, चलो दिखाते हैं साले तुमको। देखो लाइन, ये दूसरे घर है। नहीं, नहीं, ठीक है, कोई बात नहीं। ये जो है कटिया तो लगा रखा है ना आपने? अरे देखिए भैया, इनके बतावा। कटिया कहाँ लगी है साहब? हुआँ चार्जर लाग है, मोबाइल हियाँ चार्ज होत है, हीट ना हुए। तुका का पता? क्या यार, तू कैसे बन गया? तुम इधर आओ यार, तुम कहाँ लाके फंसा दिए? क्या है ना, इनका समझावा यार। ये की है बा, हमका ना पता है। मारा जा साले का, का है? मार सारे के, मार। अरे यार, तुम पहले मेरी बात सुनो। ए भैया, एक मिनट रुका। अरे, हमरे पास भैया आईडी कार्ड है, हम तोका दिखावत ही भाई। एक मिनट। अरे, फेक नहीं, नहीं, ए भैया, रुक जा। रुक जा, रुक जा, ए भैया, रुका, देखा, देखा। अरे भाई, तो फेक आटा है, एका मारा साले का, मारा, मारा एका साले का। नहीं भैया, अरे यार, रुक जा यार भैया। अरे यार, भागो यार, भागो, जान बचाओ अपनी।